बतावा ला सारे के, काम धंधा कौनो करे के ससुर है कहा ना, गाड़ी निकलवा दी, न लगने जाइए न कतौ। कहन बाबू खरीद दे कैमरा, शूटिंग करब, ए माइक। ए सारे केतना समझाई बेटवा, शूटिंग करे के बाद सामान धइ दे बढ़िया से। इतनी महंग महंग एक एक कोट पैजामा 5-5 हजार रुपये का है। भाई फिर आ गया, फिर खरीद दे, फिर कहेंगे बाबू कोट पैंट चाहिए। ये सार देखात हो ना, बस सुबेरवा से कहाँ चला गया शूटिंग कइके, आज बहाई दी है ससुर जैसे भूसा। आ तेरी, औता हूँ ना बा। रुक जा। हाँ भाई। अरे राम रे। हाँ, बंद कर, हाथ खोला था। बाबू, का करत है? देखात ना आवे तोहका? देखात है, मतलब का बैगी में कतहूँ जाता कमाए वहाँ क्या? इक्के धक गरहाने का। अरे हम धक तो गवा रही, घर में रही, तू हियाँ कहाँ एका लेके जाता कमाए, गुस्सा उस्सा गया का, झगड़ा होई का? अच्छा, हम पगलान है, तू पगलान हा? अब बैग वैग तो लेके भागा जाता है, तो एकर मतलब तू ही पगलान हा। ई कपड़वा केकर या, देख, ई केकर या? कहाँ हमार कपड़वा तू लेके चला जाता है? हम लेके चला जाता ही? बहाई चला जाइए, शूटिंग कराए कहीं बहाई चला जाइए ससुर रे। रहा दे, रहा दे, हम भर देता ही, रहा दे, हम हियाँ कहाँ एक सब लेके चला, पड़ा रहा, पड़ा रहा, रहा। घरे में ना, बहाई चला गया, कहा था घरे में पड़ा रहा, देख रहा। अरे ले पाउडरवा ना, पाउडर हेरे ना मिले, जौन दिन बियाह कहि ले गया। हाँ, तेरी, ई खैर, और ऊ आलू लगावे के है। लगाए देबे, बिहान लगाए उठे, का करे के है? बिहान का हुआ? बिहान लगाए दे, बाहर लगने जाते, लगन है। लगन है? केकरे खियाँ? अरे, यहाँ है, घनश्याम खियाँ है बगलिए। घनश्याम खियाँ कितने में लीन है? 1100 रुपये में। 1100 रुपये में? कहाँ जाए बरतिये? अरे, बगलिए जाबे करे, वहीं ज्यादा ना, 2-3 किलोमीटर है। देखा, एक काम करा। 500 डीजल भराई ले है। 1100 रुपये में लीन है ना? 500 डीजल, ओकर बाद 100 रुपये तू खा ले, 500 दे दे, हाँ। ठीक है। जा फिर। ठीक है, एक बैग ये का करबा, लेके जाबे घर में रख देबे, हम जाई। हम रख देता ही, जा फिर तू। ठीक। हाँ, तेरी की, ये उठी टेमा। आज बहुत दिन बाद लगन मिली है। आज तो जुगाड़ हो गया, आज बहुत डांस हो गया। गाड़ी लगा के तो डांस बाल हो गया। 8-10 लौंडा जाइए, बराती के कौन जाइए, भले बराती कहीं यहाँ गाड़ी है, बराती गाड़ी के कौन लिए? सब गाँव में जाइए, लफंगे घर के जा। क्यों रे? बोलाई देखी का करत हाथ देने से, आवे सब तो कहीं आवे, पछवा जाए, जल्दी हो जाए। हेलो, का हो, कहाँ हा? अरे, उते बराते चले के रहा यार, आज लगा ना है। हाँ, हाँ, आवा, गाड़ी पहुँचत ही, फटाक से आवत जा, जल्दी चली। हाँ, हाँ, अरे, वो बराते का यहाँ तो उनका तो एक आध जन बैठा ली उन्होंने, सबको अपना सब बैठ चले होए। और का? हाँ, जल्दी से आवत जा, जल्दी, जल्दी। ठीक है। हाँ हो। हाँ भैया। ए यार, अरे बस, बस, उनका तो जल्दी फोन करा, बुलावा, चल जाए, लगने यार। अरे फोन फोन करे, पहुंचे थे। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, जल्दी फोन लगाओ, जल्दी। जल्दी लगाओ, टाइम वेस्ट नहीं करा। तुरंत ही बस। बाबू जान ना पावा, पर ध्यान दे रहा। बाबू बताए, यही बाबू बराते जाते ही, थोड़ा आगे देखत हाँ, के चलता ही, के ना। ठीक है। सोच दिया, कितना साफ कर दिया। हाँ, रहा बस, रहा। हेलो, का हो? आवाज लगा ना यार। हाँ, हाँ, ठीक है, आवा, ठीक है। चला हो, आइए। चला। अरे, वो का आवाज देगा? ठीक है। आवत हाँ। मुकेश ओके? हाँ, हाँ, आवे देबा। अच्छा। की। तू ऐसे नहीं चलबे, चड्ढो पहन के? तैयार हो जावे के चाही। अच्छा, जाई, तैयार हो जाई। और का? रहा दे, तैयार हो जिन जा, बहुत देर होते, ऐसे ना चला, के देखा था, गाड़ी में बैठ चला, इनका है, पैदल थोड़ो चला, पगलान है का, के देखे, बराते चलता है, हाँ, जानते ही हैं। अरे, बराते का करबे, तैयार हो गए, ऐसे नहीं चलता, ठीक है? नहीं यार। अरे, चला, ऐसे बताइए, अब। ऐसे नहीं चला, उनका आवे दे। अब। समझा था ना ये यार, मान लो। तू पंखा करा, हम आवत है लपको दे। ठीक है, तब तक अपने से पोंछ ली। हाँ, हाँ, पोंछ ले फटाक से, आवत नहीं हो सके। अब चमकत बनाए जल्दी। अरे, चमके ना। आज फिर हिम बैठ खूब नाची हो। का हो? का बाबू? केस बहुत फोन लगा के सबके लगे कहा था, आवा जल्दी चली। गाड़िया सफा करवावे अभी दे बोलावत ही, सफा कर देते, लिया ना, उनके सब कह दी, "जा तैयार हो, तो हम चला जाई थी।" अच्छा, हमें पहाड़ा पढ़ावत है। पहाड़ा ना पढ़ावत है, सही देखा, एक जने के बोला ही, बता, जिन देखा साफ करता है, इनका बताए बारात लिए चलो साफ करता है, खड़ा ही नहीं खड़ा ही। हाँ। तब? देखे को लिया एक दिन जाना, सारे बुक करे हैं, भाड़ो न देंगे। लिया, पागल हा, लिया जाबे, लिया जा तो बुक करे हैं, 1100 रुपये देंगे, के सबे देंगे? सही कहा था। जा आराम कर, कौन दिक्कत ना है ना, सवेरे होबे तब आलू ओलू आगे। नहीं, सब एक बहकाई के सोचत रहे, अगर आज लिया के चला जाए ना, सवेरे वाला उइये लगवा ही नहीं होते इनकी वजह से। लिया जिन जाए ना, 1 रुपये भाड़ा पावे ना। हाँ, लिया के ना जा, टेंशन नहीं लो। हाँ, ठीक है भाई। ठीक, ठीक। जाए फिर? हाँ, जा, जा। जाते हैं। उनका का पता है कि अपने सब चल बराती कौन गई है? और को है? हाँ। बाबू बहकाए रहा, बस ऐसे निकल चले। और को है? लगावा देखा फोनवा कहाँ गए, इतना टाइम लगावा। पूछा था कि आदमी कहाँ रह गया है अभी तक के? जल्दी आवे, चली ना तो वहीं पर रखी निकल जाए तो। हेलो, का हो? कहाँ रह गया यार? इतना बेर भर गाड़ी वाड़ी सब सफा करी तैयार हो रखा था, कब से यार? हाँ ठीक, आवा जल्दी। आवा, बता रास्तों में बाटे ना। ए, अब पोंछ उठी, ठीक है? हाँ, ठीक है, पोंछ उठी है, एक रख दे। तो सब आ जाए, जल्दी से चला चली, जानता है, बहुत देर हो। आई गए हो। फिर ऐसे तू चला आया? अरे का बताई यार, अम्मी हमें गए धान काटे, घर में ताला मारे गए। तब यही भी, तब ही जब जात रहे, तब कहे ऐसे नहीं चला, चला, तू देखे जात रहा। जाए दे, होई के चलते आगे बैठो।